कहो सुखे। बोलो चच्चा बा। तुमका कहे ना धनवा बैठवाए के तो हमार जायो। प्रेशर बना, 2 मिनट, 2 मिनट। प्रेशर बनाए ली, बतिया सुनते। बड़ा तेज यार जोर मारे रहा, का बताइए। जोर मारे रहा? बहुत कस के जोर मारे। बर्दाश्त नहीं रहा था तनी। बर्दाश्त तनको ना रहा, पेंटियम हुई जाए। हाँ। हाँ, तो कहाँ पहुँचा रहे हो? पहुँचा रहन कि तू हमार धनवा कहो रहा बैठवाई, काहे नहीं बैठवाए भैया? अब का बताई यार, चच्चा। 5 बीघा के लेवा कराए ना, सुखाई गए। अब चच्चा तुम्हें का बताई यार, सलियवा के शादी रहा हमरी, इतना पानी बरसा, इतना पानी बरसा कि मत कुल लेवा हो गया यार। हाँ। हाँ, और ओकर सलियो के ना जातिन बैठवाए तो दूसर की सलियो हम जा रहे तो कुछ चक्कर चला थे हमार। हाँ, तब तू चक्कर चलाओ। अरे तोहरे चक्कर में हमार 5 बीघा लेवा कराए रहन, पूरा बर्बाद होइ गए। सही में चच्चा? कहन ना तुसे धनवा बैठवाए लेहो तो कहूँ जाए तू साली के शादी करवाओ यार चला जाओ। चच्चा तू का कहन ना कि यार हम कहबे तब्बे लेवा कराए, तू पहले लेवा कराए दियो, ये गलती कइ दियो। हम बताई? हाँ। जौन बर्बाद भवा हमार खेत बाड़ी ओका छोड़ो। हाँ। तू गयो रहा सलियो के सदिया मा तो बताओ वहीं के का हाल भवा? अब सलियो के हम का हाल बताई? हाँ। अरे शायद तू लफंगा पहुँच गए सदिया मा। हाँ। मारे के छर्रा, हाँ। मार दी केवाड़। केवाड़? अब वही केवटिया पूरे हमें दहिया मा ऐसे उल्टा कि हमकी कपड़वा ना उतार, नलिए में कूद पड़े। अब दुल्हन दुल्हा पूरे पूरे बरती हमन के लाग गवा, बरती आवे सारे कपड़ा अपना उतार के नलिया में कूद पड़े। अरे सारे केवाच मार दी। केवाच मार दी, केवाच। हाँ। और सारी कूद पड़ी, बस खेतवा पड़ा रहा, लिवा करा, 5 बीघा सारी कूद पड़ी, बर्बाद कर दी हाँ, सारे। वाह रे वाह। बेचारे खेतवा बर्बाद कर दी, 5 बीघा के खेत रहा, बेचारे को खेत ना रहा, और ये बेचारा सवेरा ले भैया लोटा लेके रोवत रहा बेचारा, इतना आंसू गिरे रहा कि बाल्टी लेके गए ओकर रोपे होती बेचारे पे। बहुत नाइंसाफी मने भाई। छर्रा में वो केवाच मार दी। केवाच मार दी, इनकी दुल्हन दुल्हा के लाग के दुल्हन दुल्हा भाग लीन घर में, शादी वो सट होई गवा। सट होई गवा। हाँ, सट होई गवा। यानी तहार एक महीना और काम बन गया। एक महीना और तनी काम चलाई भी माँ। अच्छा, वही तो ठीक है पहले भैया, बनाओ। हाँ, तू बताओ अपने साली का हाल चाल। हमार का साली, हमार खेत बिलाई गए, हम वही टेंशन में सुखान जाई। ये तुम्हारो गोली खाल हम ठेका बैठवाए देबे, लेकिन सलियो के तू हाल चाल बताओ, कब शादी वादी है? शादी है भाई, हम करब 2 साल बाद। अच्छा, तो शादी मजावा मार लियो ना, तो सदिया तब बदियम करबो। हाँ। हम ये तो कर रहे हैं।